देखा बनवारी, हम तोहरे नाते तोहरे भाई से शादी किहन है, यह सोच के किहन है कि चलो वह घरा में जेसे हम प्यार करीत है, ते तो रहत है, तो इनसे हम सदिया कइए, लेकिन प्यार मोहब्बत जवन कुछ है तवन हम जेसे प्यार करीत है तेसे करब। हम तुहसे बहुत प्यार करीत है, बहुत। कॉलेज से हम तुहें एकदम से चाहित है, तुहें तो कुल पता बाटे। हाँ, हाँ, हमहू का पता बाटे। इही नाते तो सदिया अपने भयवा का करवाई दिहन है। अब का करी, का करी, छोटइये पे अम्मा हमार बियाह कइ दिहे रही। यही नाते अब हम का करी, नहीं तो हम ही कइ लेतन तुमसे बियाहवा। अब हम नाई कर सकतन, तो यही नाते हमहू अपने भयवा पे करवाई दिहन कि चला घर में आई जाबू तो कम से कम मिलबे भेटाबे, अपन प्यार मोहब्बत करब, दूसरे ठाई चली जाबू तो मिलना भी दुश्वार होइ जाई। अब का करी, का करी, हमहू तुमसे बहुत प्यार करी था। हमरे सब कॉलेज का यार दोस्त होई प्यार मोहब्बत वाले। का करी, अब हम मजबूर है, नहीं तो हम तुम्ही से सदिया करते हैं। तो वन्ने छोड़ दियो ना, छोड़ दे अपने मेहररुआ मोटकी का, हमसे कइलो बियाहवा, हमहू छोड़ दी था तोहरे भयवा का, दोनों जने एक होई जावा जाए। अब कैसे छोड़ दी वका? दुनिया समाज हमही के थूकी ना, काहे कि हमरे अम्मा के जाए के बाद पूरा घर का स्थिति उहे संभारिस है। तो अब ओका हम छोड़ब तो अच्छा नाई है। जाए दियो, जितना दिन चल सके उतना दिन चलावा जाए, मिलना जुलना प्यार मोहब्बत करा जाए, नाई चली तब देखा जाए, कुछ ना कुछ डिसीजन लेवा जाए। होई, अब उ कुल बात छोड़ा, चलो प्यार मोहब्बत वाली बात करा जाए। जानत हो, हम जब तुहें मोटकी के साथ देखिला ना, त हमार खून खौलाला, हमारे बहुत जलन हुआला। लेकिन का करी, छटपटाई के रह जाइले जब तुहें उ छुए उएली, हमें अच्छा नाई लागत। अब हम का करी, मना भी तो नाई कर सकतन। अब मना करब तो कही कि काहे हम अपने करीब नाई आवे देत हो, ऐसन वैसन कुल दुनिया के बकवास होई। यही नाते जैसे मन तैसे चलाई ले, होई जाए दियो ना, जवन करे तवन करे। हम तो तुही से प्यार करी थे ना, हमें तोहरे प्रति लगाव है, ओकरे प्रति नाई। बस ओसे हम बियाह भर किहे हैं, प्यार मोहब्बत हम तुहसे करी ले, तू हमार सच्चा प्यार मोहब्बत हो। हमहू तोहरे भाई से बस ऐसे नाम से शादी किहे हैं, हम तो तुही से प्यार करी थे, तू ही हमार सच्चा प्यार मोहब्बत हो। I love you Banwari. I love you to ललका, I love you to. देखो, अब मोटकी गए रही मंदिर, ओकर आवे के समय होई के बाटे। अब चलो, हमरे सब यहाँ से हट जावा जाए, नहीं तो देख ली तो बहुत बवाल होई जाई। जाओ, तुहू अपन काम धंधा करो, हमहू जाई अपने काम धंधा पे। हाँ, ठीक है। वैसे तोहरे लिए का बनाई देई शाम का? तुम्हें का पसंद बाटे? हम तोहरे लिए कुछ पसंद का बनाई ले ना खाए का, त हमें बहुत अच्छा लागला, जैसे लागला कि हम तोहार मेहरारू हई, तोहरे लिए कुछ बनाई थे। तो बताओ, तू का खाबो आज शाम का, हम बनाई ढारब। अच्छा, तो ई बात बाटे, तो हमार पसंद है पूरी कचौड़ी, पनीरी का सब्जी और पुलाव, पापड़ बनाई लिहो शाम का। हम तोहरे हाथ के खाबे तो हमहू का अच्छा लागी। ठीक है, तो शाम के आज हम इहे बनाई, तो चली थे हम ना, नहीं तो सही कहा थे, आई जाई तोहार मोटकी मेहररुआ तो देख लेई तो बवाल होई जाई। ललका, ए ललका, ललका, ए ललका, उठा। का है, का है ललका ललका किहे है? इतना बढ़िया के हम सूती रहे, इतना बढ़िया नींद आए रहा, ललका ललका कह के मारे हमारे नींद हराम कइ दी है, हैं? अरे ललका, अभी सोना वोना रात में करियो। देखो, हमरे सबके शादी भय इतना दिन होई गए, हमरे सब कहीं गए नाई, और हमहू तुहे नाई लेके जाए पाएन कहीं घुमावे उमावे। घुमावे तो लेके जाबे एक महीना बाद, लेकिन आज तुहे हम एक जगह ही लेके आए हैं। आज हम दुई टिकट निकाले हैं पिक्चर देखे के, तो चलो जाओ, तैयार होई जाओ। आज हमरे सब 6 बजे चला जाई पिक्चर देखे थिएटर में। तो चलो उठो, अब सोओ ना, जाओ जल्दी से तैयार होई जाओ, खूब बढ़िया झकास, आ चलो हमरे सब पिक्चर देख के आवा जाए और होटल वोटल में खाना खावा जाई। अब ई पपलहवा के संगरी हम जाब पिक्चर देखे, जेका देखते हमरे बुखार चढ़त है, हाँ? एकर संगरी हम जाब, एकर संगरी तो हमें बिल्कुल जाब अच्छा नाई लागत। या घर में आई जात है, हमरे पास आई जात है ना, तो भी हमें नाई अच्छा लागत। हम एकरे साथे पिक्चर उच्चर देखे नाई जाबे। शाम के तो अपने जानू बनवारी के लिए हमें खाना भी बनावे के बा ना, हम पिक्चर उच्चर देखे नाई जाबे, वो भी एकरे संगरी। चलो एक बार बनवारी के संगरी जाए के होत, तब तो हम सपर के मेकअप सेकअप कई के जाते, लेकिन एकरे संगरी नाई जाब हम। चलते बहाना कई दिया कौनो, हाँ, चलते कह दे हमार मूड़ पिरात है, हम नाई जाबे। हे जी, हम चल चलतन पिक्चर देखे, पिक्चर देखे तो अच्छा लागत है, पिक्चर चलो देखे। खाना खा लियो, हमरो जाए के मन बा, लेकिन का करी, हमार सर बहुत तेज दुखत बाटे, बहुत कस के हमरे चक्कर आवत बाटे, यही नाते हम नाई जा पाई पिक्चर देखे। तुम्हें जाए को तू जाओ, चला जाओ, हम लेकिन नाई जाबे, हमार सर बहुत कस के दुखत बा, बहुत कस के, जैसे लागत बाटे फट जाई हमार सरा। अरे रानी मोरी, तोहार सर दुखत बाटे, तो उनके लगे फोन लगाई दी था ना, बंगाली डॉक्टर लगे, चला हमें चेक फेक कइली और दर दवाई दे दे, अपन खाई लो, ठीक होई जाओ। अरे नाही जी, इतना नाही गंभीर मामला है कि डॉक्टर घरे बुलावे के पड़े। तनी सर में दर्द बाटे, अब बाम वाम लगाई ले, तेल वेल लगाई ले, अब आराम मिल जाई, आप परेशान ना हो। ठीक है ललका, अगर तुम्हें कौनो तकलीफ रही ना, तो हमरे पास बेझिझक फोन लगायु, हम जहाँ रहब वहाँ से हम भाग आई, तोहार दर्द दवाई अच्छे से कराई देब, ठीक है? अगर कौनो दिक्कत होई तो फोन लगाई लियो हमरे लगे। हाँ जी हाँ, लगाई लेबे फोन आपके लगे, अगर कौनो दिक्कत भे ना तो जरूर फोन लगाईब। ठीक है, तब हम जाई था अपन काम धंधा करबे, जब पिक्चर नाई तू देखे जाबू तो हमहू नाई जाब अकेले। चली था तब हम जाई था दुकान पे। हाँ जाओ। जुरुक पुतऊ टिकट लाए रहिन पिक्चर देखे का, इनका औकात बाटे हमरे साथे पिक्चर देखे जाए का? हाँ? पपलाऊ का हमार जोड़ी इनका जोड़ी बैठत है, उ तो हमार जोड़ी और उनका जोड़ी बनवारी के साथ बैठत है, हमार जानू के, लंबा सा पतला सा एकदम बढ़िया एकदम सुंदर मुंदर के। ये दहिजरू पूत हमरे लायक है, अब का करी, मजबूरी बस शादी किहे हैं, उहे कहा नाहीं बा मजबूरी के नाम महात्मा गांधी है, तो उहे चलत है। अब हम अपने बनवारी के लिए पनीरी के सब्जी बनाई, पुलाव बनाई, पूरी कचौड़ी बनाई। इन दलिद्दर संगरी हम पिक्चर फिक्चर देखे ना जाब। हैं? थूकी ना ऐसन मुंह पे, पिक्चर देखे तो बड़ी बात है। नया नया गवना बा खेलवना नया नया, अपना मेहर पा तनी कई दिन दाया। आज इतना बढ़िया पनीरी के सब्जी बनाई दियब ना कि हमार बनवारी जैसे हमरे हुस्न पे लट्टू भय रहा थे ना, वैसे हमरे खानवा पे लट्टू होई जइहैं। तो मोटको भैंसियो का छोड़ दीहैं, कई दीहैं हमसे बियाह। हाँ, आज चलत हई रची रची के खाना बनाई, रची रची के। रानी काहे के रात रिसियानियो गढ़ाई देब दुई झुमकी, रानी काहे के रात रिसियानियो गढ़ाई देब दुई झुमकी। पिया माई तोहार बोली बोले सही ना जाए एको घड़ी, पिया माई तोहार बोली बोले सही ना जाए एको घड़ी। रानी माई तो स्वर्ग के धइहैं, मजा करबे हमहू तुहू। रानी माई तो स्वर्ग के धइहैं, मजा करबे हमहू तुहू। का करत हो छोटका? अरे दीदी, बनवारी जी का पनीरी का सब्जी, पुलाव, पूरी कचौड़ी बहुत पसंद बाटे ना, यही नाते हम जाइत है पूरी कचौड़ी बनावे, पनीर के सब्जी बनावे, पुलाव बनावे। ई का छोटका, ई बनवारी जी, बनवारी जी, तू अपने जेठ के काहे कहत हियो? क्यों अपने जेठ का नाम लियत है? आ तू काहे इतना परेशान है हमरे आदमी का? हाँ? तुहे कैसे पसंद नापसंद उन्हें पता बाटे, हाँ? ई कुल करे खातिर तुहे के कही दीस है? अरे उन्हें खाए का है तो हम बनाई देबे ना, हम हैं ना उनके मेहरारू, तुहे का जरूरी है बनावे का? आ देवर जी टिकट लाए रही तब तो कहू कि हमार सर दुखत बाटे, हम नाहीं जाबे। आ ई तू अपने जेठ करती खाना बनावत ही तब तोहार सरा नाहीं दुखत बाटे। ई का हुआ, का हुआ छोटका? ई नाम वाम लइके बुलावत ही, खाना वाना बनावत ही, ई कवन तोहार रूप हुआ? अरे दीदी, गलती होई गए, निकली गा मुँहा से। अब ऐसे आदत है ना दीदी, सबका नाम लेके बुलावे के, तो निकली गा, निकल गा दीदी। आजकल कुछ पता नाहीं चलत बाटे दादा, बहुत लगाव लगा बाटे हमरे मर्दे से तुहे। ई तोहार गलतफहमी है दीदी, अब घर का परिवार हुआ तो सबके हमारे फर्ज है ना सेवा करे के। हम तो छोट होई है घर के, तो फर्ज है ना सेवा करे के, तो उहे करी था, उनहू के पसंद के बनाई दी था खाना पीना। नाहीं छोटका, जब तोहार तबीयत खराब बाटे तो कौनो जरूरत नाहीं बा तुहे खाना वाना बनावे का। हम आयन, हम उनके लिए खाना बनाई लियब। जा, जा तू आराम करो, तोहार मूड़ पिरात रहा, चक्कर आवत रहा, तो हम बनाई लियब, जा। ई मोटकनी घावलरवा, जैसे हम अपने बनवारी जी के खातिर कुछ करे चली थे, तैसे आज टपक परत ही, तो कम टाकी लगाई देती। का सोचत थी छोटका? जाओ आराम करो तू ना, हम बनाई लियब। हाँ दीदी, जाई था। अरे दीदी, ई बैग वैग पैक कइके कहाँ चलियो? हे ललका, हमरे भैया के फोन आ रहा ना, हमरे अम्मा के तबीयत खराब बाटे, तब वह जाई था हम देखे, 2-3 दिन के बाद आईब। ठीक है ललका, घर वर अच्छे से संभारे रहियो। अच्छा, तोरे अम्मा के तबीयत खराब बा तो 2-3 दिन खातिर जाती हूँ नैहरे? हाँ ललका, 2-3 दिन नाई रहबे, अपन अच्छे से घर दुआर संभारे रहियो, सबके टाइम टाइम से खाना पीना दे दियो, और गाय बछड़ा के अपन सानी भूसा दे दियो, घर दुआर संभारे रहियो बढ़िया से, ठीक है? 2-3 दिन बाद हम चली आईब। अरे बड़की जीजी, तू बेझिझक जाओ, घर के टेंशन ना लियो, हम हैं ना संभाले वाली, हम संभाल लियो। जाओ तू अपने माई के देख आओ, सेवा सत्कार कर आओ। ठीक है ललका, तब हम चली था। जा मोटकना जा, इहे दिन के तो हमें इंतजार रहा कि कब तू चली जाओ छोड़ के बनवारी का किया तो हम पाई उन्हें अपन बाहों में ले जाई। हाँ, अब 2-3 दिन नाई रही नाई मोटकी, 2-3 दिन तक मजा करब मजा। चलत हई अपने बनवारी जी का ऑफिस से बुलाइब, अब करब उनके साथे रोमांस। ना केहू रोके वाला, ना केहू टोके वाला, ना डराए के, ना फेराए के। लाव लगाई फोन, उन्हें बुलवाई अपने बनवारी जी का। हेलो, हाँ बनवारी, यह कही थे घरा चलाओ, काम है तुमसे। बताई ना, तार मोटकी मेहररुआ गई से नैहरे। हाँ, उनके माई के तबीयत खराब बा ना, तो 2-3 दिन खरती गए हिन। हमरे आदमी नाई हैं, गए हिन अपन काम धाम पे, तो चला आओ, चला आओ, चली मिला जाए। इतना बढ़िया मौका है, कबो दोबारा पता नहीं मिली कि नहीं मिली। चला आओ, हाँ आओ जल्दी से। ठीक है, हम इंतजार करी थे, तो जल्दी आयो। चला दादा, आवत हईन, तब तक जाई थोड़ा सज संवारी ली, लाली लिपस्टिक लगाई ली। कितना सुकून मिलत है तोहरे बाहों में आई के। काश ऐसे जिंदगी भर तोहरे बाहों में रही, तो कितना अच्छा रहे हमार। हाँ रानी, बहुत अच्छा लागत बाटे तोहरे साथे पल बितावे के। तोहरे साथे ऐसन पल बीत जात है ना कि पता नहीं चला 2 घंटा 4 घंटा। हमहू का बहुत अच्छा लागत है। अच्छा ये जी, अगर आप मोटकनी से तलाक लइ लिया, त हमरे सब बियाह कइ ली, त ई पल ऐसे हमेशा हमरे सबके रही। तलकवा लइ लियो ना मोटकनी से। अरे ललका रानी मोरी, अब उ कुल बात छोड़ो। हाँ, इतना दिन के बाद तोहरे साथे अकेले टाइम बितावे के मिला बाटे, तब जी भर के प्यार करे दियो हमें, रोमांस करे दियो। ई पल के हमहू के बहुत बेसब्री से इंतजार रहा। अच्छा ठीक है, करा तब हमरे साथे रोमांस, नाहीं छेड़ब दूसर बात। हाँ, दूसर बात ना छेड़ो। आज पहिले रोमांस खूब अच्छे करा जाए, प्यार मोहब्बत, फिर कल के देखा जाए जवन होई तवन। हाँ, अरे बाप रे, ई का होत है की था? ई छोटकी अपने जेठ के साथे ई का करत ही? ई हमार मर्दा अपने भैया के संग का करत बाटे? ए बनवारी जी, हम तोहरे पे ना जान लुटाइत है, जान। इतना प्यार तुमसे करीत है ना कि केहू ना होई दुनिया में इतना प्यार करत है। तुमसे हम बहुत प्यार करीत है, बहुत। तोहरे लिए हम कुछ भी कइ सकीत है, कत्ल भी कइ सकीत है दूसरे का। हमें तू बहुत पसंद है, बहुत पसंद है। I love you. I love you too. तुहे का लागत है हम तुमसे प्यार नाहीं करते? हमहू तुमसे बहुत प्यार करीला और तोहरे खातिर हमहू कुछ भी कइ सकीत है। अच्छा, त इनके दोनों जने में चक्कर चलत बाटे। उहे सोची कि ई छोटकी काहे हमरे आदमी के इतना केयर करत ही, इतना ध्यान रखत ही। त ई बात बाटे, दादा रे दादा, ऐसन है कि जेठवे के नाई छोड़ी, आ यहाँ बनवरिया दहिजरू पूत नहीं के पपलहऊ, ये नहू वैसे है, जौन अपने भैवे के संगरिया, छी। लेकिन बस, ई कुल हम देख के ना, अनदेखा नाई करब। हम ई कुल हम ना सह पाइब इतना अत्याचार। रुक जाओ, बताई थे इनके दोनों जने का। तोहरे सबके शरम नाई लागत है ई कुल हरकत करत का? जीजी, तू गइलू अपने नैहरे? जीजी, तू कैसे आई गइलू? हाँ, हम जात रहे ना अपने नैहरे, लेकिन हम आपन पर्स भूल गए, आधी रास्ता लौट के चली आए। अगर हमार पर्स ना यहाँ घरे छूटा हुआ, तो तोहरे दोनों जने के चक्कर तो हमें पता ही ना चलत। मने तोहरे सबके शरम नाई लागत? और तू ललकना, जेठ के केहू छुअत नाई, और तू जेठ के साथे चक्कर चलावत थी, हाँ? तू हमरे मर्दा मिला रहा फांसे के? ऐसन कउनो बात नाई बा जीजी। चुप रहा, हमरे आँखी में धूर ना झोंको। हम कुल देख लिहन, कुल सुन लिहन। हमें तुहे ना, कुछ दिन से तुहे हम देखत रहन, बहुत ध्यान रखत रही हूँ, यानी काहे, यह माजरा रहा ना। नाई मटकनी, ऐसन कउनो बात नाई बाटे। अब्बा, लगता हाथ हमारा, बनवरिया दहिजरू पूत नहीं का, तोर शरम नाई लागत रे, हाँ? एक लड़का का बाप होई का, ते अपने भैवे के साथ चक्कर चलवाई ली है। बताओ दहिजरू पूत नहीं का, हमरे में कवन कमी रहा, कवन खुशी तुहे नाई दिए रहन हम, जवन तू एका राख ली है, हाँ? अब तू ललकना, इतना बढ़िया तुहे आदमी मिला बाटे, इतना ख्याल रखत है, इतना मानत जानत है, जवन पावत ही तवन कह देती, तब तू हमरे आदमी के साथे चक्कर चलाई ली है। तोहरे सब जने का चुल्लू भर पानी में डूब मरे के चाही। देखा बड़की जीजी, ई हमरे सबका चक्कर बहुत दिन से चलत रहा। हमरे सब कॉलेज में पढ़त रहन ना, तब हमरे सबका चक्कर चलत रहा। ई तोहार शादी झिनैये पे होई रहा ना इनके साथे, यही नाते ये हमसे शादी नहीं कर पाई। हम यह नाते तोहरे देवर से शादी किहन है कि हम अपने बनवारी से मिल सकी, उन्हें देख सकी, उन्हें प्यार कर सकी। जानियो, हम इनसे प्यार करी थे, सच्चा प्यार करी थे। ये हमार जेठ वेठ नहीं हुए, ये हमार आशिक हुआ, आशिक। हाँ मटकनी, ई बात सच है कि हम ललकी से प्यार करी थे, तोसे नहीं। बस हमार बचपने में तोरे साथे शादी होई गई, नाते हम फंस गए, नहीं आज ललकी हमार मेहरारू होती। हम ऐसे प्यार करी थे, तोसे नहीं, तोसे बिल्कुल नहीं प्यार करते हैं। छी, थू है तोहरे सब पे थू। ई प्यार ना है तोहरे सबके, हवस है, हवस। हाँ, हवस हो तोहरे सब जने। जे प्यार करत है ना, ते इतना नहीं गिर जात है कि केहू के जिंदगी बर्बाद कर दिया था अपने प्यार के चक्कर में। तोहरे सब हवस के पुजारी है, तन से प्यार है तोहरे सबके, तन से। अब चाहे जवन हो बड़की जीजी, तू देख ली हो, तो अब जानी जाओ, हम बनवारी से बहुत प्यार करी था, उन्हीं के साथे रहे चाही था। तोहरे सबके का लागत बाटे, हाँ? तोहरे सबके गोड़े गिरब, हमरे आदमी छोड़ दियो, हमें रहे दिया? नाई रहे का हम खुद ही दहिजरक पूत पे, गाड़ी पे लात मार के छोड़ी था। रहो, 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 देखी था हवस के पुजारी कितना दिन प्यार मोहब्बत चला था, हाँ? तोहरे सब खुश नाई रखबो, हमार जिंदगी बर्बाद कई के, हमरे देवर के जिंदगी बर्बाद कई के। रहो, रहो तोहरे दोनों जने, ना पछतायो तोहरे दोनों जने ना, तो हमरो नाम बड़की चिच्ची नाई।